गुरु महाराज के यहाँ चलत ही है, घर बनवाए बाटी, गृह प्रवेश करे के बाटे, सोचत ही हवन वन कराई देई। यही गुरु जी के घरा है क्या? बाटा हो गुरु जी, ए गुरु जी। के हो? पालागी। अरे, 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 मस्त रहा, मस्त रहा। हम घसेटू वही, चिन्हत नाहीं है का? अरे घसेटुआ। हाँ गुरु। कहाँ जात है? गोड़ धइ लेत। अरे, लम्बे रहो, लम्बे रहो, लम्बे रहो रे। अरे का गुरु, लम्बे रहो। काहे के? अरे अछूत है, छुई देबे, देखत है, पूजा पाठ कर चला आवत है, अरे, खराब कर दे। हाँ गुरु जी, चमार है हम, पानी हमारे से छू ना पिए। ठीक बा गुरु जी। हाँ, लम्बे रहो, बताओ, वही से बताओ। ई कहत है गुरु जी ने कि अरे, तोहरे धर्म से कैसे घरा बनिए बाटे, वही तनिका पूजा हवन करवाए देता, गृह प्रवेश कराए देता घरा के। हाँ? अरे, करे तोरे यहाँ हम जावे पूजा हवन करावे, पगला न है। अरे का गुरुजी, कैसे तब हमनिया होए न जावत है? करे तै चमार, एक तै अछूत जवन है, तोरे के यहाँ हम जाब पूजा हवन करावे। हाँ गुरुजी, हम चमार तो यही है, तब कैसे हम घर में गृह प्रवेश करी? अच्छा, एक काम कर। हाँ। पूजवा हम ही कई देत बाटी। अच्छा। और ओकरे बाद हम दे देत ही जाने। हाँ। पानी। हाँ। ले जाए घरा भर छिचकार दे। हाँ, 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 हाँ। और माथे चढ़ाई ले। हाँ, हाँ। और ओकरे बाद दुनू परानी आपन गृह प्रवेश कइ ली है। अच्छा, माने वो ले जाए घर में उसे छिचकार देवे कुल। हाँ। त अपन प्रवेश कइए, अब कौनो दिक्कत ना हो गुरुजी ना? कौनो दिक्कत ना हो। अरे गुरुजी, बहुत बहुत बढ़िया गुरुजी। हम जितना ग्रह है कुल देख लेत ही, कुल एकदम जवन है फिट कइ दे। हाँ, हाँ, गुरुजी, कुल देख लें। हाँ, चल। ये कह दे, हाँ। ठीक बा, ठीक बा, बस, बस, गुरुजी। चल, ठीक बाटे, हम भाई पूजा कइके आवत ही, त एक ठे बर्तन लेके आओ। हाँ, ठीक बा, हाँ। स्वाहा। ओम सूर्याय देवताय नमः स्वाहा। ओम चंद्र देवताभ्याय नमः स्वाहा। ओम सर्वमंगलम मंगलाय नमः स्वाहा। ओम गृह प्रवेशाय नमः स्वाहा। घसेटू के घर में गृह प्रवेश, अगहन मासे शुक्ल पक्षे स्वाहा। चला, पूजा का निक बेकार कइके दे देत ही, जाई आपन। हे घसेटुआ। हाँ गुरुजी। ये आओ, ले, ले, ले। अरे रहो, अरे लमोए रहो, लमोए रहो, लम्बे रहो। हाँ गुरुजी, लमोए। ले, नीचे कर, नीचे कर, नीचे कर, नीचे कर। हाँ गुरुजी। हाँ, नीचे कर। हाँ। नीचे धर। हाँ। चुआ दे ही है। ले जे, ले जे, ले जे, चारों ओर छिचकार दे है। और छिचकार के दुनू परानी साथ हैं। हाँ। दाहिने गोड़ डेवढ़ी के अंदर डारे। अच्छा गुरुजी। हाँ, गृह प्रवेश तोर हो जाए। अच्छा, ठीक बाटे। हाँ, गुरुजी। जा। हे गुरुजी, तब दक्षिणवा, दक्षिणवा तोहका कैसे देई, हाथ हम ले लेबा? दक्षिणवा धइ दे, नहीं, हम ले लेबै ने। मोहरम धइ देता ही है, हाँ। ले लिए है। हाँ, धइ दे, वही, वही धर, धर, धर। हे, धरत है ना, हाँ। चुआ जा, डेवढ़ी है। हाँ, धइ दे, धइ दे, धर, धर। ठीक बा, जा, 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 हम पानी छिचकार के ले लेत ही। हाँ, हाँ। चल, जा। हाँ, जा। ठीक बा, जा। बंद कर। तही, पतोहिए के बेटवा पैदा भवा बाटे, देखी ते। घसेटुआ बा? ए घसेटुआ, घसेटुआ। अरे गुरुजी आ गया। हे घसेटुआ, अरे लम्बे रहो, लम्बे रहो, लम्बे, जी, जी, अरे खुश रहो, खुश रहो। छू, छू जिन, देखत है। हाँ, हाँ, गुरुजी मालूम बाटे, छुअब ना तो। हाँ, छू जिन, लमवे रहो। लमवे से, हाँ। एक काम कर। हाँ। मलकिनिया तोर बा? हाँ, बा, बा। अच्छा। हाँ, खाना बनावत बाटे, बोला। मलकिनिया के बलौते? हाँ। त हमरे बड़की पतोहिए के लड़के पैदा भा बाटे। अच्छा, तोहरे पोता भा बाटे? पोता भा बाटे, हाँ। गुरुजी, तब तो बड़ी खुशी की बात बाटे तब तो। त नार काटे के रहा ना? नार काटे के रहा है? हाँ। ए मलकिन, आई त हियाँ आवा। अरे गुरुजी के पोता भा बाटे, बड़ी खुशी की बात बा, नार काटे के बाटे है। अच्छा। लेकिन हे गुरुजी। हाँ? नरवा त काटे के बाटे, आप त कहत है, अब मलकिनिया हमार अगर जाए छुई दे त कैसे का होए? का भा? अरे मलकिनिया जाए छुई दे तो कैसे नरवा काटे? अच्छा, एक काम का है, हाँ? हम रुका जुगाड़ करत बाटी है। कर जुगाड़, कर जा, ओहरा से जा। हाँ, जा। अरे मलकिनिया रे, ए मलकिन, एक काम करा, ये लग्गी बाटे है। हाँ? गुरुजी हो। ई का करबे रे? ई लग्गी है, हम सोचत हई, छुआई है हमरे मालकिन से तोहार पोतवा ना, बड़ी दिक्कत हो जाए जाना, सब का कहे। यही लग्गी है, समय मालकिन जाई, नरवा काट लेई। का रे, लग्गी से नार कटबे? त और कवन अख्तियारे बाटे, छुए छीत न हो जाए। ई लग्गी से नरवा काट लेई। बतावा, लग्गी से नार काटे जात बाटे। अरे तो गुरुजी का करी, तब कौनो हमार जुगाड़े नहीं आए बाटे, हम से छुआ छीत बाटे, कैसे तोहरे डेउढ़ी के लम्बा से नार काटे के पड़े। तब लग्गी से नार न कटे न? हाँ, तब कैसे कटे? तब हम जात ही तब। तब गुरुजी का करी, तब जैसे सोचे गुरुजी, हमसे छुआ छीत मनई है गुरुजी, जाने? अरे। हाँ, छू आ जाए, तो दिक्कत हो जाए तो का गुरुजी। समझ गए तोर, बाटे है, जुगाड़ समझ गए। कटवाई दे नरवा। समझ गए तोर। चल, जा, ठीक बाटे है। चल, अच्छा काट, चल, वैसे चल। अरे चल। गुरुजी, वैसे चली गए, काटी तब छुआ या दिक्कत न हो तो है। अच्छा, ठीक बात है, चलो इसे काट, लग्गी सग्गी धर, चलो इसे काट। अच्छा गुरुजी बतावा, ओ दिन तो हमार गृह प्रवेश रहा है। हाँ। गृह प्रवेश रहा, हम गए रहे जवन है तोहरे हियाँ, हमका डेउढ़ी के लगे छुए नाहीं दिहे। हाँ? कहा छुआ जाए, अब हमका पानी छिड़क दिहे, हवन करावे नाहीं आया, तब छुआछीत नाहीं रहा, अब चली नरवा काट दे, छुआछीत हो जाए तोहार। अच्छा चल, चल ठीक बाटे, कौनो बात नाहीं बाटे, ओमे दोष नाहीं बाटे। ओमे दोष नाहीं बा? हाँ, उ साफ सफाई हो जाए ना। हमरे घर गृह प्रवेशवा करावे के तोहे दोष रहा है। अरे तो कैसे जाई ते ओहने ने? तोहरे घर में कैसे जाई? गुरुजी, अब आप सब बड़े बड़वा है, कौनो बात नहीं, आप गुरुजी ठीक बाटे हम। हे मालकिन, चल। चल महाराज के नाव काट दे, काट दे। जवन है, जब महाराज कहा था ऊपरे ही तहन मार सब, चला। जा, चला, चला, चला। हाँ, चला। चला।